कुचुर कुचुर आँखि गड़े भारी भइल झउआ, बलम हो ले अउता तेल गमकउआ, बलम हो ले अउता तेल गमकउआ। आय, ई हमार जनहरिया के खाए खाए फेंके है दादा? मने बताओ ले हाल, भतवा एकदम तूरे काव पावत ही। अबहीं पाकौ नाई है, एकदम भतवा है, और केस काट काट के फेंके हैं। भैया, हमरे गौंवा के लड़के इतना हरामी हैं, इन्हें बेरामी पकड़े कि अब काव बताई। देखो है, केस तूर तूर आधा खाए हैं और आधा फेंके हैं। अच्छा, तनिक अगवा चल के देखी तो। हाय रे मोरी मैया, हाय रे मोरी राम। अरे, ई तो कुल बनरवे भर पहाजा है दादा, हमार जनहरिया भर एकदम नाश करे ढारत हैं। हट रे, हट, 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 हट। हाय रे मोरी दादा, ई तो बड़ा तेज खौखियात है हो। हट रे, हट, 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 लोहाय, लोहाय। अरे दादा, ई तो तनको डराते नहीं है। अब का होई, हमार जनहरिया तो आज कुल नाश कइ दी है भाई। रुक जा, जाई घर से डंडा ले, तब बताई इन्हन के हम। जान पर इनके दादा लोग लगाया हैं, ये सिखुरत हैं। हट रे, हट, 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 हट। लोहाय, लोहाय, हट, हट। दादा, एन्हरे तो तनको डंडोक नाई डरात हैं बपई, अब हम का करी? हट, हट। हे या दादा, जनहरी और बाली, चली थन घरे, जान है तो जहान है। कहूँ काट वाट लीहैं तो किया जाई 14 ठो सुई लगवावे दादा। हे, कलुआ के अपने बलाई कह दी बंदुकिया लइके आवे, इन्हरे बंदुकिया देखिहैं तब्बे भगिहैं। अरे ये कलुआ, कलुआ रे। हाँ मम्मी। अरे बाबू, तनी जोन्हरिया खेतवा में चला आओ तो, और बंदुकियो लिहे आए। कवन काम है मम्मी बंदुकिया के? अरे पूरा जोन्हरिया बनरवे नाश करे डारत है रे बाबू। जल्दी से आ बंदुकिया लइके, दौड़ी आओ। देखाओ बाबू बंदुकिया, देखाओ। हट रे, हट, हट, हट। भाग जाओ सरऊ, नहीं तो दाग देब यही से। हट, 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 हट। लोहे, लोहे। गए मम्मी, भगाए दिहन। देखत हो यह बनरेन का, केतना नुकसान करत है इन्हें हैजवा पकड़े। चलो हो कल्लू बाबू, उठाओ बलिया, चलो घरे। हाँ मम्मी, चलो, चलो। लेकिन मम्मी, अब फिरू ना आवे बनरवे। अरे तब का करबो, कब तक रखइबो? तो चली मम्मी घरे। हाँ चलो बाबू। ई काहे तोरे कच्चे जोन्हरिया तूर तूर लावत हौ रे? आय, काहे कच्चे तूरत हौ? दिमाग खराब है का? जोन कच्चे लाए लाए रखत हौ, के खाई एका? एकदम भतवे है। हे, हमरे ऊपर ढेर गरमाओ ना, समझ में आवा? मने हम तूर के लइके आया हन जोन्हरिया का, कि कुल बनरवे खाए खाए काट काट गिराया है? बनरवे काट काट गिराए रहे बप्पा। अच्छा ठीक है, ले चलो एका भूजो, और भूज के रखे रहो नून वून लगाई के, हम आई थन चौराहवा से, तब बैठ के खाई थन, ठीक है? हाँ, हाँ, जाओ। हे अम्मा, लाओ तनी दुई बाली फुलगेनवो कहिया दे आई, उहो खाई लिए, कहिए से नाई हमसे मांगत रही। तुहें भगौती लूट लई जाए। यहाँ खटकक मारे हमार मूड़ पिरात है कि हमार इतना बाली नुकसान होइ गवा, और तुहें फुलगेनवा चिंता मारे ढारत है। करेठऊ कलुटऊ, आ दुई बाली खाए ली तो का हो जाई अम्मा? चुप रहो करेठऊ, नहीं तो अब डंडवे डंडा मारब। बस तोहार दिमाग सही हो जाई। बहुत दीवाना हो फुलगेनवा के पीछे। चल, घर में चल। ठीक है मम्मी। देखो भैया लोग, दुई बाली दई आई तो का हो जात? उहो खाई लेत, आखिर उहो तो आदमी हुए, वहू के पेट है। आय कि नाई है? अब आपे लोग बताओ। अच्छा नाई चले ते घर में हिया?